यूट्यूब पर हमारे वीडियोस को पाने के लिए सब्सक्राइबर्स और बेल आइकन जरूर दबाएं। अरे हमार बहिनी, का करी, जीव बहुत कचान है। झिनकू बप्पा कौनो लता पता नाहीं है, कहाँ चला गए है। तनिका खोज खबर नाहीं लेते, एक आध महीना बीत गई, लेकिन कौनो ढंग से बात बतकही नाहीं करते हमसे। इतना कचुआए है, कहाँ चली जाई दादा, हम उछिंद होई जाई। वही पूरब टोला गए हुइहैं, वही पूरब टोला गए हुइहैं, वही उनके यहाँ बैठा हुइहैं। बोलत तो चार बात बोलत है, ये शायद इतना बिसराए है, इतना बिसराए है कि का बताई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ई का दादा मुँह उदास किए तू बैठी बाटिउ, केउ कुछ कहि दिहिस का? नाही ललका बहिनी, तोहरे बड़े जने इतना कचुआए है बहिनी, इतना कचुआए है कि काउ कही। गए हुइहैं वही पूरब टोला बैठा हुइहैं, ये शायद वही बड़े दरबार में रहत है, खाना न खाए खुआई तो घरे न देखाए पड़े। जानिउ, 4 दिन के गोबर लेके गए ना, अकेले सान सान पाथन है। भैंस पहले रात सुबेरे भिड़ाई देत रहे, आजकल नाहीं भिड़ौते उड़ौते, परा रहत है। ठंडी में इतना ठंडी है, उठी थे, चौका बर्तन कई के खाना पानी बनाई थे, चौवा चांगर कुल हमहीं देखी थे। वह कुल सोची थे बहिनी, अपने करम का झंकी थे, ऐसन मर्द मिला है। जाओ बड़की जिज्जी, काव कहे राम दे तुहू। सोच सोच के ऐसे मरि जाबू बड़की जिज्जी हो, सोच सोच के ऐसे मरि जाबू। जब कहन 50 दाईं कि बड़की जिज्जी हो, उनका तनिको टेंशन ना लियो, उनका आदत ना सुधरा है और ना अब सुधरी, जानियो। और या तो जैसे वे करत है तैसे तुहू करो। अब देखो दिमकवा उनके कायदे में होई जाए, लेकिन अब काव कही जिज्जी, तू हमार कहवा नाई मनतियो। बहिनी इतना कचुआए है कि अब जवन कहबू ललका बहिनी तवन मानब। हाँ, जवन तू कहि दियो तवन हम मानब, तवनइ करबै। काहे से अपने दिमाग से चल चल के हम जान लो एकदम खाले चली गयन। तितली के छाहे हमें बैठाई दीन, जानियो तोर बड़े जने। और इतना दिन बीत गए बहिनी, एक ठो लायक मुनरी नाहीं दीन होई, एक ठो लायक मुनरी दे दीन। ये हमार जिज्जी, का करबो, का करबो, जौन हुए कमात बाटे ई, तौन अपन होटल कहूँ बैठ गए, चार जने खवाए पियाए दिहिन, कहूँ कहूँ चला गए, कहूँ कहूँ चला गए। जिज्जी, तो तुहें कहाँ से चेत है, कहाँ से चेत है बताओ ई? लेकिन अब यह मेर नाई निबही जिज्जी हो, या तो हमरे सबके घरे चलो रहो भाई, ई कुल हमसे नाई देखी जाए कि तू बैठी रुआवो और हम तब उठे देखी। यही दिन रात खातिर हम साथ संगरी किए रहन, बताओ ई, हम जैसे कही वैसे करो जिज्जी। बताओ ललका बहिनी, बताओ। बतावे में ई है जिज्जी, तू चलो कौनो खेते ओते के किनारे बैठो, जानो, और हम ई जाई थे बड़े जने के लगे, बड़े जने का हियर के जहाँ होइहैं, वहाँ जाई थे बे, और बड़े जने से पूछब कि बड़की जिज्जी कहाँ गई, बतैबे करिहैं कि हम नाई जानी थे, तब हम उनसे कहबे कि बड़की जिज्जी वह का बता उनके मड़ैया के या उनके खेतवा के यहाँ जहाँ तू रहबो, ठीक है, वहीं बताई देबे, और कह देब कि वहीं पता नहीं कहाँ कैसे बतवाती हैं 2 घंटा से। अब देखो उनके कितना मिर्ची लागत है। अब देखो छन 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 कूदिहैं हमार जिज्जी। टेंशन ना लियो, जराओ तो यह मेर जराओ, जानियो। अरे ललका बहिनी, ई तो बहुत बढ़िया जुगाड़ हेरी हो। अब ठिकान, अब मामला जमा। अब तो तू बहुत बढ़िया जमाई दिहू। अब देखो उन्हें कैसन हम अंगूरी पर नचाइत है। अरे अंगूरी जो खड़ा करब ना तो गन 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 नचिहैं वे। हाँ, बहुत भूजे रहो बच्चा बनवारी लाल। अब तहार नीक के कदर कायदे में उनका बता खबर लियब। जिज्जी, जब ना सुधरे मर्दिया ना, तब यही मेर करे के चाही। तब उनके जाई हाथ, तब समझ में आई कि बताओ, अब ई का बता, हम दूसरे के झोरी खाई थे, हमार के दूसर झोर खाई गए, तब समझ में आई। चलो, चलो जिज्जी उठो। देखो भाई, हुए चाहे जौन बड़े जने, लेकिन बड़की जिज्जी बहुत सूर्यमन मनई हैं बड़े जने। लेकिन एक बात है जिज्जी, बड़े जने पहिया ई बड़की जिज्जी सक्कउ बहुत करत बाटी, बहुत सक्कई हई जान लियो। नाही चंपा, बड़े जने के तोहरे आदतिया वैसे है, चाहकन है थोरे को बड़े जने। अरे यार, चाहकन का भाई, अब केहू जैसे मिल गए कुछ बतुआए लाग जीव के बात, तो हमहू भाई अपन कंधा दे दी थे, लियो भाई रोए लियो जेकर रोवास लाग होए, तो हमार कौन गलती है? हे बहिनी दखिनहा, हम तुहें कहाँ कहाँ हेर आइन, जाओ भला भय नहीं कहे। चला कहा चार ठो साग बेथुआ खोटा तो तू पता नहीं कहाँ कहाँ लोप होई जात हूँ। अच्छा हे बड़े जने बैठा है। अरे भाई चली है ललका का, का करे हमें पहचानबू? अरे बड़े जने इहे कहबे करबो, इहे कहबे करबो। ई बताओ बड़की जिज्जी कहाँ गई दादा, वनहु के हेरते रहेन हम। काहे हो ललका बहिनी, कौनो बड़की जिज्जी के पीछे काहे परी बाटियो? होइबे करिए कहूँ बड़की जिज्जी। अरे कहूँ होइहैं, खेते बारी में टहरत घूमत होइहैं, लहसुन प्याजी में बाझ होइहैं। बड़े जने, यह तू नाई समझ पावत हो। बड़की जिज्जी कइहाँ हेरतइ रहेन, घरा गएन, बगियवा में गएन, जाइके देखेन का बोलत हौ उनके खेतवा के लगा। जानियो, बड़की जिज्जी वहीं पता नाई कान केसे 1 घंटा से बतुआत ही मोबाइल से, जानियो। ई का कहत ही ललका, ऐसा कैसे होइ सकत है कि 1 घंटा से केसे बतुआत ही? देखो बड़े जने, हमें जौन बतावे के रहा तौन हम चुप्पे से तुम्हें बतायन। अब ई देखे सुने केसे बतुआत ही केसे ना, ई कुल तोहार काम हो बड़े जने, तू छानबीन करो भाई, हम नाई जानित है। अरे, ई कैसे होइ सकत है ललका? ई तो नाई होइ सकत है। तू कहत ही कुछ झोल है, अब चलित है यही लागे, यही लागे चलित है, देखित है मामला का है। नाही भला भय नहीं कह, तुहूँ जस बतुआत हो। नाही हम बाजार उजार नाई जावे। नाही, देखो हम कहूँ जाब नाई। नाही बाबू, अयोध्या फैजाबाद हम कहूँ नाई जाब। हाँ, अरे झिनकू बप्पा हमरे जान जइहें तो जानत हो, बड़ी विध बवाल होई। हाँ, नाही जात है काम में, एक्सरसाइज करे जात है। हम्मे रुपया उपया नाई देते होते। नाही बाबू, 50-60 हजार लेके तहार का करबे हम? हाँ, चलो खरीदवाए दियो, अगर तहार मना कहत हुए तो नीक नीक साड़ी, ब्लाउज, साया, पेटीकोट। नाही भला भा नाही, गहना वहना हमें नाही चाही। अब जस तहार नेतिया कहे तस कइ लियो बाबू। अरे हमरे झिनकू बप्पा जो जान जइहें ना तो बहुत विध बवाल करिहें। हाँ, हे भाई, अब देखो नीक है चाहे बेकार है, वो नहीं बाटे। अरे पहले मिला होते तो चली आइत। अरे नाही, देखो अब हमें भाई यहाँ वहाँ ना घुमाओ माओ, गाँव समाज देखिहैं तो काव कहिहैं। चलो भाई जैसे निपकत है निपके, और ओकरे बाद में यहाँ देखा जाई। अरे कैसे बतुआती हो? ई कौन हुए, कौन यार मिल गए तुहैं? हैं? शर्म नाई लागत ही तोहरे? अरे केउ ना झिनकू बप्पा, केउ ना हो, केउ ना हो। बताओ, ये तू कहाँ रहे हो? कब आयो है? शर्म नाई लागत है तोहरे, यह उमर मा ई कुल करत? हम अपने काने से न सुनी तो हमरे विश्वासे नहीं होत कि तू ही कह सकत हो। मने काव करित हम, काव करित बाटे बताओ ई? हमरे नाई शर्म लागत है, तोहरे शर्म लागत बाटे? तू पहले आपन देखो काव करत बाटे हो। हम करी तो बहुत बेकार है और तू करो तो बहुत नीक बाटे। अरे यार देखो, हम मर्द होई, हमार बात और है, जानियो, और तू ई कुल न करो रहो। अच्छा तू मर्द हो और मेहरारू हो, यानी हमार तोहारी नियम कानून बाटा है नहीं? बहुत होशियार हो, बहुत होशियार हो। जो तू करबो तो हमहू करब, जाने कि नाई? जौने विधे तू निपट पाओ, निपट लिहो। हाँ, बहुत करबो, मार डरबो, इससे ज्यादा मार तू कहे नाई पाइबो कुछ, झिनकू बप्पा हो। हाँ, अब यह कुल चलो मिलकर दोनों जने कइ लिया जाए। तब यस तो निबही नाई, अब तो यस तो ना निबही। नाव बताओ, हुए कौन? नाव तो बताइब झिनकू बप्पा, लेकिन एका खरती करब पंचायत। हाँ, कि बताओ, ये करे तो रासलीला, हम करी कैरेक्टर ढीला। बताओ ये, तू करत बहुत नीक, हम करी तो बेकार बाटे। एका खरती पंचायत होई कि मर्दे के लिए दूसर नियम कानून है, मेहरारू के लिए दूसर नियम कानून है। मर्द आपन यहाँ बहरे बहरे मजा मारे, मेहरारू अंदर घर में घुट घुट के मरे। नाई मरब, करब पंचायत एका खरती। ठीक है, तो कइ लो, पंचायते कइ लो, हमहू बोला ली थे भैया लोगन का। ते भैया लोग आप सब समय से आई आए तो बिहान पंचायत होई, देखी थे हमार का कइ लेती। आज होई, बिहान होई जाए पंचायत, हम बस गुस्सा गए यार, मुँह से टेढ़ बेढ़ निकरत है। हाँ, हाँ, तो ठीक बाटे, बिहान होई पंचायत। भैया लोग तोहरे यहाँ तो बहिनी लोग तोहरो सब आयो पंचायत में यहाँ और पंचायत करो।